बतावा ला, 12 बजे रात होत बाटे, तोहरे लोग के एक्को जने के नींद नहीं लागत या सुबेरे ना उठत है, एक एक जने चप्पल चप्पल। के है रे? राजकुमारिया। कौन राजकुमारिया? उसरइन बिटिवा। अरे, तई तो 4 साल पहिले इनरवा में गिर के मर गए रहे। हमार आदमी हमका फेंक के मार डाले रहे ओमे। अरे बाप रे, कहत ही जौन तोहरे बड़की अम्मा के बिटिवा रही ना, उही के संगे तो हमरो बियाहवा भा बाटे। एह नाते तू हमार सढ़ुआइन लागा। अच्छा, प्रणाम जीजा। अरे खुश रहा, भले तू मर गऊ, लेकिन बहुत संस्कारी अबहिनो भी तू बाटू, एकदम माने के परी। हाँ। हाँ। जौन तोहार बड़की बहिनिया रही ना, ओसी हमसी बहुत ना प्यार रहन है। देखा आपने लापरवाही का नतीजा। हाँ, उही नाते जानती है, हम 2 बीघा जमीन उनके घरे खरीदे बाटे। ऊ काहे बरे? अरे, उन्हीं के देखइ बिना खातिर। अच्छा। हाँ, कहत ही, तू अपने बहिनी से हमार सेटिंग कराई द्या। तब तो अपने जीजा से हमका पूछे के पड़ी। अरे, फिर रहाई द्या। कहत ही, हमार अगर तू सेटिंग कराई देबू ना, हम तोहरो के बहुत बढ़िया सुंदर भूत से तोहार सेटिंग करवाई देबै। तबो लेकिन जीजा से पूछे के पड़ी। जा फिर हमार तोहार खट्टी। अच्छा, ठीक है। हाँ, अगर सेटिंग करवाई देबू ना, तो हम तोहरो बहुत बढ़िया भूत से तोहार सेटिंग करवाई देबे। काल तू पिपरे के पेड़े के नीचे आऊ हुआँ वाले, वही हम ओका बोलाए रहब, तोहरो सेटिंग कराई देब, ठीक है? ठीक है। चला, हमार तोहार डील। मतलब डन। वो अलग ही लेवल का बंदा था।